अरे, अरे, दबावत है कि पहिरावत? अरे चाची, दबावत का? ठीक से पहिरावा। बनारसी चूड़ी एक से एक कलर में, एक से एक ब्रांड में आ गया आपके गांव में, आपके शहर में पहली बार चूड़ी वाला। प्रतापगढ़ की फैंसी चूड़ी एक से एक कलर में, एक से एक ब्रांड में। चूड़ी वाला, चूड़ी ले लो। तू संकट है ना आया है चेला। अरे चूड़ी ले ले दादी। पहिरौते ना का चूड़ी पहिर लेई। अरे अगवा उबूता देखबू कि उहाँ का सपन देखत है तू, चूड़ी लेबू? ले भागा जात है। आवा हियाँ आवा, बोहनी करावा, बोहनी नहीं भया, कब से टहरत है ऐसे लइके। आवा। आगे नहीं जाती, पाछे। अरे। का भाव देता है? देखा, ई है 100 रुपये दर्जन। फैंसी चूड़िया, बनारस के चूड़ी अटै। अच्छा। और ई प्रतापगढ़ के मशहूर चूड़ी अटै। सही है। ई कंगन अटै। हाँ। 50 रुपये के खी। चला, तू कुछ बतावा। नेपाल के है, नेपाल के। केतनी महंग देता है ई? अरे महंग कहाँ है, ले एक बार पहिना, बार बार याद करबू। केहू चूड़ी वाला है, हम चूड़ी लाई जा तू आप चूड़िया, हमरे बस का ना है। कहाँ पाओगे इतना पैसा जो नाटा ही तो है। पहले एक बार नहीं देखा तो ये बार बार याद करबू। चूड़ी वाला है, हम प्रतापगढ़ मशहूर चूड़ी देख गया है। नहीं, बहुत चूड़ी देखे यही। चौपट। ए, बता, इतना ब्रांडेड चूड़ी लेके आई, इनका पसंद है नहीं आवता है। चूड़ी वाला, चूड़ी ले लो, चूड़ी, एक से एक कलर में फैंसी चूड़ी, जो पहने एक बार याद करे बार बार। चूड़ी वाला चूड़ी। ए लेडीज फैंसी चूड़ी, चूड़ी वाला चूड़ी, एक से एक कलर की, एक से एक ब्रांड की चूड़ी। आपके गांव में, आपके शहर में पहली बार चूड़ी वाला चूड़ी, प्रतापगढ़ की मशहूर चूड़ी। अरे चेला, तू कुछ बोलबे, हमारा गला सूख गया बोलत बोलत, ना बोहनी होए ना कुछ। अच्छा, हाँ। ए, लोहा, टीना, प्लास्टिक सब। ई का बा, ई का बा, ई है? चूड़ी बेचे, कबाड़ खरीदे आई है हम। अरे, वो कबाड़े धंधा करे रहे, वो याद जब है? करे रहे, तब करे रहे। अब हम चूड़ी बेचत है। अच्छा, हाँ। ठीक है? चलो, ठीक है। हाँ, अब की सही बोला, चला। कहो ए भैया, हियाँ आवा। हाँ भैया। अरे, हियाँ का तो कुछ पाड़ा ओड़ा ना आया है यार। हाँ, इधर बेटवा भा है। बेटवा भा है? हाँ। देखा चेला। तो का हम सौरिया कमाई जाई यार, तू बतावा ता। अब तू पूछे ता बतावा ता ही। तो बेटवा का हम जाने प्रोग्राम बताओ ना, बारात सरात नहीं आवता है, निकासा नुकासा ना, तू का पूछा ना। अरे तो बात का है भाई, आराम से तो प्यार से पूछा था तो बतावा तो भाई। चेला पता ना है कौन गाँव है, सुबेरे से निकला ही ना, बोहनी भई ना कुछ, ऊपर से गए पूछतो ही भाव रो बातों हाँ। अरे यार, कुछ तड़कता भड़कता गावा यार, के जान होबे करे बोहनी। हाँ, सही कहता है। आवा ए जान बागान लेला। बैगन बेचे आई चूड़ी है। तुम तो कहे गावा फिर? का भाई? तुम तो कहे गावा? कहे गावे के तो चूड़ी गाना गावे, तू बैगन बेचे है, कौनो ये कचहरी है तो भाई सही हो गया बे फिर। दूसरे गाँव आऊ है, वहीं तू बैगन गावता है। बतावत है। एक से एक कलर में फैंसी चूड़ी, लेडीज चूड़ी, नए ब्रांड में, नए कलर की, आपके गांव में, आपके शहर में पहली बार चूड़ी वाला, प्रतापगढ़ की मशहूर चूड़ी। ये हाली हाली आवत है। चूड़ी। दादी चूड़िया लाई लेता हूँ। ये कलर का है, आवत है। रिश्तेदारी है। अरे देखा था मारत ही है ना। जब यहाँ केहू ना चेला है, मुँह ना आवा यार। दादी, अरे आया, हाँ। देखा है, चूड़ी हटे, अरे चेला है, थोड़ा हो गया गलती, चूड़ी हटे। आ, देखत ही चूड़िया का, जानत ही कि पायला। तो दादी, हाँ। तोरे पतोहिए तो ये ना आए, हाँ? हाँ, था ये पतोहिए का। अच्छा, हाँ। जाता है, पहिरा जाइए। ए चेला, का? लौटिया वो नहीं, दूसरे गाँव में आया, कहीं कौनो धक कचरिए है ना, तो का बारे बार समझावत ही हम। अरे उनके पतोहिया होइए, ले खुद होइए खुदे। तू का लबलबान घर में जाता है? अरे हम का चला जाए, तू बताओ तो। चला, चला। ऐसे बोनी ना भाई, लतिया हो जाए, तुम दवाई करो, पैसो ना है, बताए देते ही तो का। तोसे हमसे मतलब रहा कि पतोहिया से? अरे का पहिरा दिन या निकर पहिया अबे। एक तो बैठा है तो का हिचता वही ऊपर से। क्या? ज्यादा कटहर है। ए चूड़ी वाला चूड़ी ले लो, फैंसी चूड़ी, लेडीज चूड़ी, एक से एक कलर की ब्रांड चूड़ी। आपके गांव में, आपके शहर में पहली बार आपके यहाँ, आपके गांव में पहली बार चूड़ी वाला चूड़ी, प्रतापगढ़ की मशहूर चूड़ी। चूड़ी ले लो चूड़ी, एक से एक कंगन, एक से एक चूड़ी, एक से एक ब्रांड की चूड़ी, नए कलर में, नए कलर में फैंसी चूड़ी, एक से एक कलर में, एक से एक ब्रांड में आ गया आपके गांव में, आपके शहर में पहली बार चूड़ी वाला। प्रतापगढ़ की फैंसी चूड़ी, एक से एक कलर में, एक से एक ब्रांड में। ए चूड़ी वाले भैया, इधर आओ, इधर आओ। अरे, अरे, आप क्या है यार? हाँ, आओ, इधर आओ। हमें लग रहा है नई ब्रांड की चूड़ी पहनती हैं आप। हाँ, हाँ। का चूड़ी लेबू? चूड़ी ना लेब भैया, चूड़ी लेबै। चूड़ी बेचे, आप चूड़ी कहाँ पूछता है? अपने रामू के पापा के बोलाए आई। बोलाओ, बोलाओ। हे रामू के पापा। ए, चलवा, खड़ी कर साइकिल तो। हाँ। कहीं चला देखे, चूड़ी वाला है, चूड़ी खरीद दे तो। तोका तो हरदम कुछ न कुछ जौन है जे ओका खड़ा करवा लेबू। अरे चूड़िया ना है रामू के पापा, खरीद दिया। परानी लड़े लागे। का चाहती है मैं, ई जौन खोपड़िया के बरवा है, झर जाए? नाही, ऐसन कौनो बात ना, चूड़िया खरीद दे, चूड़िया है ना हमारे। नहीं तो चले के है, छोटको के बियाह होत पड़ा। अरे यार काका, एक से एक ब्रांड के चूड़ी है, खरीद दे। इस तरह चूड़ी पउबे ना, पहली बार आपके गाँव में आया है ई सब। ले ले, जौन पसंद होए, का बताओ। चला, एक देखा। ये हमका का पहनावत या तू है? ते नहीं कह, रामू के पापा बोलाई, हमका नहीं पहिरा। रामू के पापा ना पहिनिहैं, रामू के अम्मी पहिनिहैं। हमका पहिरावे का है? तो फिर का इनका बुलाया है? मरोबिया सारे, मरोबिया बुलाई तू। ना, पैसे तो नहीं देंगे कि हम देबे। हमका का पता कि हम कह रामू अरे हमका पहिरे का है, देखावा चुड़िया। रामू चुड़िया बैठा है। रामू के माई पहिनी है, हमका पहिनाए, पहिनावे नहीं का। चुड़िया बैठा आराम से, इत्मीनान से देखाई। हाँ, चुड़िया देखावा। बैठ जा। कैसे दे तो हमका इहो बताई दे। हाँ। बस सब बतावा जाता है, बैठे पहले आप तो। अरे बैठे तो ही घर अपना, यहाँ बैठे कहाँ जाब? चलो यो पकड़ा और सबके रेट समझावा। वैसे समझाया, मालो आई गया, ओकरे बाद बोनी हुई है। माल? अरे वो पैसा। अच्छा, अच्छा। ये बतावा करो। हाँ। ला, कौन लेबू? दाम भाव बतउबे, कैसे ले ली हम? अरे चाची, पहले बैठबू तो। अरे हे, हम बैठ गए, आराम बैठ गए। हाँ, बतावा। अरे देखा, पहले तू पहिरा तो नाप के देखा है कौनो। तो फिर चूड़ियार तू है कि हम पहनउबे तू कि हम पहिरब? ए, गिरिसिया लाओ तो। हमका चूड़ी चाहिए बस। अरे कौन कलरवा पसंद आए? ये कलरवा पसंद है, रेटवा बतउबे? अरे 250 रुपये, कितना में है वो? हाई फाई जिन बताया। अरे तो 10 रुपया में? तब तो 10 रुपया में तू खरीद पावत है चूड़ी? हैं? तोके खरीद मिलत है? घर से देबे का हमरे? अब भाई ठीक से बतावत, लेब नहीं, लेब ना। 250 रुपये दर्जन। 250 रुपये दर्जन? हाँ, 250। ई भैया चूड़ी आवे कि कुछ और आवे? हे चाची, हे, भड़का ना, ओके देखा पहले, वो ब्रांडो देखा। अरे ब्रांडो देखत ही हम, तबे तो कहत ही ये लेबे। रुका, रुका, तो राम के पापा तनी देखा तो चूड़िया। अरे का देखी, पहिने अरे तो का है कि हमका? अरे देख ले, नहीं तो चलबे लिया के ना। तो हम इन पहिनब का? चलो। अरे हम पहिरबे तब तो। एमन कंगन है, एका देखा, कंगनो देखा। चला फिर ई कंगन देखावा, देखाए, चाची के पसंद आई है। हाँ, हमका ये पसंद है। पहिरा ठीक रेट बतावा। हाँ, पहिरबे है ये। रामू के पापा पहिर ली चुड़िया। पहिन ले, पहिन ले, बराती जाए के पहिन ले। हाँ, बराती लिए चलबे। चला, अब चले तो हइये है। अच्छा, कुछ उधार करबे भैया, चूड़ी वाले? अरे चाची। अरे, 2-3 रुपया उधार कर देब का, हुआँ बतावत ये तू। 2-3 रुपया? और का? 2-3 रुपया उधार करबे? अब कहा बात ये कह देते ना, तू ना करी। चुप रहा भैया, तनी ठीक से लगावत, ले ली पूरा हुए। देखा रामू के पापा। रामू के पापा थोड़ी पहिले का। अरे देखिए ना, वो घर के मालिक हैं तो देखिए ना। चाची देखा, ई पसंद आ ना? हाँ, ई पसंद है। लावा, हाथ लावा। देखो ना, इतना ईंट देंगे तो अरे, अरे दबावत है कि पहिरावत? अरे चाची, दबावत का? ठीक से पहिरावा। कैसे पहिरावत है, हाँ? चूड़ी पहिरावे आया तू? चल वक्त दे, तू बताई पहले, चल वक्त दे। चल बताइन पहिनाओ। हमरे गिरीस लागे तबे पहिरा पाऊ भाई, हम इस ना तो पहिरा। गिरीस उरीस लेके आया तू? का लेके आया है? चूड़ी पहिरावे आया है? छोट ये है, ये बिना ना होत। हमका पुलिस उलिस तो बोलावे के न पड़े का? ये तो भाई से यहाँ यार, कहाँ जाए तुम बता, बता। फिर बोले उल्टा था, जब बोला तो गटरा निकला साले। देख ला, तीन ये तो घाई गया बे। भैंस गोरू नियर बे तो। पहिरावा खुद पहिरावा, नहीं बोलाई 100 नंबर। और सब लीला करवाए। 100 नंबर तक बात पहुँच गई। सारे हमन के दे, निकाल के दे। नहीं, चुड़िया ही होई जाए। होई जाए? या, होई जाए, या। होई जाए, ये हमका दे दे, होई जाए। ला बा। पहिरावे दिन हम पहिर लेबे। पहिर लेबू? हाँ, पहिर ले, तोरे पहिरावे के सहूर है नहीं। तो कह तोरे दर्जन निकाल दिए। चेला के बोले के सहूर ना है, तोरे पहिरावे के सहूर ना है। अरे चूड़ी बेचे आया है। गलती होई गई। गलती होई गई। कै दर्जन दे दी? हमका पूरा चाहिए। पूरा? हाँ। लाओ फिर पैसा डन करा। हाँ, पैसा डन कर तो ही कितना बताया? पैसवा कितना बताया, 100 रुपया? अरे 100 रुपया जिन करा, नहीं तो हम बहुत, हम खाए बिना मर जाब, जानती है काकी, खाए बिना मर जाब। बहुत गरीब लागत है का? गरीब सकलिया से लागत है। हमको तो चोरो लागत है। और का? ना? सकलिया देखत ये चोरी नहीं है। जान तू हमार ये रोजी रोटी है तब हो। हाँ, सही है। दे दे, का कर दे? 100 रुपये दे दे। 100 रुपये दे। 100 रुपये दे भैया। अरे चाची, ये जिन करा, बोहनी के पहाड़। अच्छा, कुछ उधार कर दे फिर, जानता है। अरे बोहनी में जिन उधार करा। फिर अब की आया, तब की तो हिसाब कइ देबे हम। अरे चाची, अरे 400 कह दे बेटवा, जानता है। जानती है, 400 पड़ता है, 450 दे दे, पड़ जाए तो। देख हटाई कैसे बोल फिर सार उल्टे बोलिस, मरवाबे सारे ते हमका हियाँ। वो का? 400 ज्यादा हाथ की 450। हमका तू चूतिया बनावत है। 450 ज्यादा होते हो, 450। कहा तो सारे ठीक से ना, नहीं मरवाबे, रामू पापा बोलत ना, अच्छा सीधा है का? और का देखत तो है। अब केजी में पढ़े, ये का जानब? केजी में पढ़े बाटी ये। ये तो बतावा ना, तो जब हमका नहीं पता है तो का बतावा था तू? दे दे, 250 होत या 230 दे दे चाची, बोहनी नहीं है। No, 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 no. ए, हम जानत रहे चोरे भाई। हाँ, चोरे यार। पापा ही चोर तो है ये यार। अरे काका, रहा दे, चोर नहीं है, नहीं। समझदार कम है। अगली बार ऐसा लगता है गली में दिखाई जिन पड़े तू। इनका लेके बगल ना, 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 जा। तो सारे मरोगे, मार खाए ले ना। ई चोर है। दे दे, 230 दे दे, दे दे काका। अब 230 न दे। 100 दे बस इनका। 100 दे बस। हाँ, अब तो ले लेहन यही 100 दे। दे जाओ ना। अरे गली में इनके दिखाए के ना चाहिए। हम कुड़वा इस बांदर हैं, चोर हैं एकदम। चला सारे, हम जा, हाँ। मरोगे, मार खाऊ ले आखिर में। ओकर कही था, अपन ना करा करा, कौनो चीज, पैसो देत रहन का, काट लेत रहन का। आ जब हम वो कबाड़ी वाला धंधा सही है, चला। हाँ, जा। धंधा अब एमू देखा जिन जिंदगी पे कबाड़ बेचे आ, उहे जाना, उहे हमहू सोचा ता करी चली। ए गली में देखा जिन पड़े जा। कान चुर्री रे, दिमाग ऐसे खराब है, चुर्री ले, चूड़ी ले, ऐसा रे। हैं? तुम तो कहता चुर्री गोरा था। कनवा में तेल ओल डाल है, अपने अम्मी से जा कह दे। अरे चूड़ी कहते, चुर्री कहते ही। मूड खराब है, हट गया यहाँ से अब। ऐसे दिमाग खराब है, चुर्री ले आया यार, चेला ये गौनम ना गदेला शेर बन गया है यार, मजाक उड़ा लेता वहाँ तो यार, चूड़ी के धंधा का कीन ये एकदम मजाक बना। और तोका कहे रहे ना कि ठीक से रहा, नहीं कौनो लतिया देंगे, लतिया देन बस। जय राम भैया। भैया जय राम। का यार, हाल है भैया? धंधवा यार, मौत देखते यार, का तो यार। यार भैया का बताई, धंधा का करबे यार, एकरे पहले कबाड़े के धंधा चेला हमरे करवाएन, करे बहुत कहन कि कैले यार, कैले करे, तो हमन मार खाए, चूड़ी करे, चेला हमरे आज हूँ मरवाए देन। अबे यार, कपड़ा देखा यार, सोचत ही यार। मऊ रख ले यार कपड़ा में यार, घूमते ही यार, घरे वाले बिगड़त हैं यार, ठंडा है। देखा भाई, हमरे साथे रहबे ती बिजनेस आटे, मन लात जूता सब सहाय पड़त, गारी गुप्ता यार, सब पर भाई। हम हैंडल करेब ना, हैंडल कर लेबे? हाँ। चला डन है, फिर हमारा तो डील डन है के यार। जान चेला हम, ये तो यार। लेकिन चेलवा अपन छोड़ब ना, ये यार, अरे, ओकर रखे रहा, हम इनका जिन बोल हम डन करब। चला ठीक है। चला फिर लेंटर पड़े, वहीं चले, कोई का करे तो ना। चल बे लेंटर में। लेंटर में ज्यादा पड़ जाए। देख ले फिर कर ले ना। चला। पैसा मिले चाहे जौन करावा भाई। ठीक है, वैसे, ठीक है, फिर बुला ले। वैसे चेला हमरे पहले जो मिलत ग्राहक उनती, जैसे हमसे डील जे पक्की करत है, ओका पहले तगड़ा काम बतावत है, देखी छोड़ के भागत कि नहीं। ना, ना, हम भागम ना, कस्टमर तो हाँ, है। तो ना भागबे तो जान ले मेहनती है, तू हमारा तो डील पक्की है, मिले फिर है। ठीक है। नेक्स्ट दिन मिलत है फिर कपड़ा धंधा में। ठीक है, ठीक है। ठीक है? आज या तो एक बुला ले है। भैया, हाँ, ठीक है, चलते हैं। ठीक है, चलते हैं। चलते हैं भैया। जय राम। जय राम भैया।